हमर पियवा चलावै डीजल गड़िया, हमर पियवा चलावै डीजल गड़िया। रुकबा कि चलउबे करबा, डुड़हिया पर लइ जाए के उतरबा? अब रोक दिया भाई गड़िया, मन कहे तोहार तो। तो जस कह मोटकी, मन कहा तोहर, चल तोहर डुड़हिया पे उतरे। का करे के दुमोहरवा उतरबी? चल वहीं डुड़हिया पे उतर, सीधा घर आइन मका जाइस। लगवा के देन उतारा, जा, मारा कछ के ही रहू। का बताई बनवारी जी हम तुसे, हमार तो स्वयं खाते बैठे बैठे गोड़ पिराए लाग गड़िया पर। ले देखी तो घर का हुआ ता है। ए हे मोटकी, रुक, रुक, रुक। उतारू ना कि भाग यहाँ भर्र से। का बाटे? का बाटे मार तू? जौन मनई का मनसेधू वाली आदत ना जात, तोहार फुरे ना जात आदत। मुहारे पे खड़ा होइके फुसुर फुसुर करे वाली। जानी कौन मनई यही है? मटका ना हो, बहुत अरे सुनाए लाग है जौन तोहे देखक ता हम बलाए ही। हम चलता ही दुआरे पर का खाना परोस के लइके आवा, समझियो? हमारे भूख बहुत जोर लाग गया है, तोरे सकलिया मुँह ना लाग है, हीरा मोती वह देखे बिना खड़ा ही हम। हमारे भूख लागी, ऐसे बलाइत है। तो चलो ठीक है, जात ही। देखी ता ललकी दखिनाई बनाए हैं, तबे तो लइके आउबे कि बिना बनाए खा लिया बा तू। ना बनाए हैं तो ज्यादा बनवाओ, बनाए हैं तो लइके आओ झट से। जान गया कि नाहीं? ना, जौन बना हुआ तवन लइके आवा हमारी ताई, लेकिन जल्दी आवा लइके, जान गऊ? भूख से मारा हमारे पेट में चूहा कूदत है। अरे वाह, दुनो पतोहिया, मझिलकिया छोटकी। अरे वाह, ललकी दखिनैया। ये ललका जीजी, जाना बूढ़ा गोहरावती है का? आज का बात है, बूढ़ा बंद से बड़े मनांगे बोलती हैं। आई ललका जीजी। अरे का जनी रे दखिनाई, आज का जनी कहाँ बूढ़ा पूरब से पच्छू घूम गए, हमरे समझ में ना आवत है रे। ललका जीजी, जरूर कौनो बूढ़ा के गाड़ी अटकी बा, वही से आवत हैं। बहुत मनहंगे खुसकावत ना हुए गाड़ी, नहीं तो यस बूढ़ा बोलबे न करते अपने सबसे। अरे बहनी ललका दखिनहा, बनावत या बच्ची हरा खाना, बनाए डारू। हाँ अम्मा, खाना बन गया बाय, भूखान यहाँ बैठा, परोस दी, खा लिया जा फिर, भूखान हुआ तो। अरे बहनी, अरे दुलहिन, यही जान लिया, तोका दुइ जनी के पाए के हमार जीवन धन्य होइगा। का बताई, जब से आयु तू हमार घर, यही जान लिया, यस संभार लियो, यस संभार लियो कि हम घर से बहरे से छुट्टी पाई गए, कि हमें कौनो चीज के चिंता ना, जब से तू दुइ जनी आयो। नहीं तो हमारे घर सुख से खाना ना मिलत रहा। दोपहरे का संझा, संझा के दोपहरे, बासी तवासी खाई, मजाल ना रहता ताजा खाना मिल जाए। दुलहिन, यही जान लियो। तोहार खाना देख के गुड़िया रानी हमार पेटवा भरी गा। काव खाई, जानती है? तोहार सकलिया दू जनी देख के तोका दू जनी केतना मोहाई थी, हम काव बताई तोका। अरे अम्मा, इतना ना मोहा करा, जानियो, हमार सबके इतना कर्तव्य है, उतना करबे, अब से ज्यादा ना कह पाओ। इतना मोहा ना कर, हमार सबके बनावे खावे वाला काम है, इतना काम है, देखा करब न त के करे, नहीं है इतना ना करब घर में रह के तो का करबे। हाँ अम्मा बैठा, खाना हम लगाई त है, भूखान हुआ था। नाही छोटकी, अबहीं भूख ना लगबा बहिनी, अबहीं खाबा ना। अउ कहाँ गए बड़की? मोटकी कहाँ गए? ओकर तो खाना बनावे के मन ही नहीं कहत है। तू ही दुई जनी बनावत हो, बतावा, तू दुई जनी बनाई हो कि ना आयो? तोरो दुई जनी जीवा कि ना आता है? ई मोटकी बस खाली हरी हरी कुदराए, कुदराए के आए खा लिया था, और खा के जाए घुमंडा मारे मनसेधू के साथे। सारा कार तू ही दुई जनी करत हो, ई कोनो बात ही आता है? ई अत्याचार हुआ था घर में, अत्याचार। आवाज आवाज मोटकनो का दहे ओके, तब्बे बताई वही लागे कि तब आवे तो वही लागे कह दिया, "बड़की जिज्जी बनउबू त बनउबू खाना, नहीं त हमहू न बनउबे।" उनसे दुए कैसे कह दिया दू जनी जाए के, जान गऊ। अरे अम्मा, बड़की जिज्जी का हुआ, घर करिए, बहरवो करिए, बहरवो बहरवो बड़की जिज्जी सारी टालिया थामे नहीं आए, तो घर टालिया हम दू जनी थाम लेन, चूल्हा वाली तो कौन बड़ी बात कह देन, और का करी? जब बड़की जिज्जी हमें सबका बहरे ना निकारती हैं, सारा काम करती हैं, तो हम घर में करी था। कौन निमन लड़ाई करे वाली अम्मा, कौन बात यह है? जाए अम्मा, गजब यहाँ तू, तोका तो चाही बढ़िया परिवार पूरा एक जोड़ के रखो तो तू बिगाड़े पे लागी है, लड़ाई करवा देबू है, झगड़ा करवा देबू सिखाए सिखाए सबका। तू तो गजब यहाँ अम्मा, हमरा बड़की जिज्जी से लड़ब ना, चाहे जवन कहा तू। हमार बड़की जिज्जी एक हिसाबे हमार बड़ी बहिन है, जान। अरे बहिनी, उ मोटकी गदहिया ना तोरी आँखी पर्दा डाल देहे बा दू जनी के, तोका दू जनी देखाई ना पड़ता है। जब से ओकर भाई एक ठी गाड़ी काव दे दिहिस ओकर निकलवाई के, तब से ओकर रंग और ना मिलतिया है। ओकर धोती आकाशे में झुरातिया है, इधर उधर घूमे, अब आए वही लागे भर थरिया खाए ले, अब खाए के वही लागे निकल जाए घूमे, कुछू करत नाय। बतावतिया बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, उनका लइके गुड़ गावतिया है, वही अपन बढ़िया घूमतिया, इधर घूमे उधर घूमे, बना बनावा पावे खा लिए, और चुपाई मार के चले बैठे। आज तो मोटका ना आवे, तो आज तू दुई जनी चाहे बोलबू, चाहे ना बोलबू, ये अत्याचार बहुत होइगा। अरे तुहू दुई जनी मनई है कि ना आई हो? मोटका ना घूमे अपना, अब तू दुइ जनी खाना बनाओ। आवे दियो मोटकनों के आज, आज तो चाही जौन होइ जे, आज पानी सर से ऊपर होइ गा बा। आज मोटकनों का आज मनई बना दिया, आज भद्दरा उतार दिया मोटकनों का, चाहे जवन होइ जाए। आय अम्मा, तू तो गजब होइ गए, एकदम से लड़ाई करवावे प उतरी आई है। आज झगड़ा कराए देबू, आज झगड़ा करा देबू। बड़की जिज्जू का जानी है कि ये दुइनो ना बोल पावती हैं, तो बूढ़ा से चार बात देवावती हैं हमका। बड़की जिज्जू उल्टा सीधा सोचे लगी हैं। जाए अम्मा, गजब यहाँ तू ना झगड़ा करत हो ना बने, खा पी लिया, चला बैठा। पहुड़ा टहल तो हमहू ललका जिज्जी करत ही, बनावत खावत हमई, परेशानी तुहे होती है? कौन परेशानी तुहे है? आय अम्मा, हम तुसे हाथ जोड़ते हैं, बड़की जिज्जी से कुछ ना कहू। का करे लड़ाई करवावत या घर में? इतना अच्छा खासा बना परिवार बा, तू बिगड़वावे पे लाग गया एकदम से। मनई अपन परिवार जोड़ के रखा तो तू छितर पितर करा देबू। जाए अम्मा, गजब यहाँ तू। तुहे दुइ जनी ना देखाई पड़े दुलहिन, तू दुइ जनी कुछो ना बोलबू। तू का दुइ जनी मोटकी एक बंधन में बांध देहे बा ना, जैसे तोरे ऊपर गुरु मंत्र दे देहे बा, ऐसे तो दुइ कुछ देखाई ना पड़ता है। अब मोटकी का हमहीं सुधारब, तू ना सुधर पाबू दुइ जनी, जानती है? हाँ, चाहे जवन कहा हम मानब ना, आवे दे मोटकी के। अब्बे बताई थी, घबराए ना मोटका ना, एक दयाऊ खाए ले, खाए के घूमिया इधर उधर। ए छोटकी, छोटकी, अरे वाह मझली, लागत आ सब रसोई में बाटी। चली खानवा देखी बन गए हो तो लई जाई दी अपने बनवारी जी का खाए। तो भैया दादा हरो, जतने सोची तहे इनका, तने छोटकइन पतोहियन का सिखाई तहे कि लड़ जाए। एका मोटकी का जनी घूमत है के घुमाई टहराई बंद होई जाए। लेकिन ये दुइनो लड़ी है न, हमें लागत है हमही के बोले के परी, हमही के बोले के परी। आज एका मोटकी का आज बोलब जरूर, बिना बोले मानब ना। जिता फूटन करा दी तीनों में, लेकिन ये तीनों यस गुट जोड़ लेहे बाटी गांठ एक्के में, इनके दुइनो गांठ खुलब मुश्किल है, के दुइनो गांठ ही ना खुली। ए बहिनी छोटका, ओ छोटका, मझिला, अरे लावा बन गया हो तो लावा दिया, भूख लाग गया हो बहुत जोर से। ए बहिनी सब जनी बोलतो काहे ना आए हो? माना दबाए खाना वाला, हम पाना निकाली, हाथ गोड़ा धोए के आई था, परेशान ना हो, बनावा हो, जौन बनावत हुआ। बढ़िया चावल, सब्जी और रोटियां निकाल लेन, जाई दया आई तब तक खाए वाला हूँ। तब आई तो वही लागे साइन दवा लाई जाई, तो वही लागे खाई दू जनी। बनावा तब तक। देखत हो मोटकी कैसे निकाल लाई जाती है, आई दबर दबर खाना। बना बनावा पाइस, लेके भाग गया है। चलो आज मोटका ना, अब तोका खवाऊ, घबरा ना। ए मोटकी भैंसिया हाथिया का दहिया, ए मोटकी, तोका कुछ चिता पड़ता है कि नहीं? आय मोटकी, ना बनावा पाई गई भैंसिया, लेके भाग गया है मोटका ना। का है बूढ़ा, का है? मार गोहार लगाई बाटू, का चिताई परे, का खराब दबाए? वो लखी। अरे मोटका ना गदा है वो, खाना बनावे के ताई बाटू कि परस के लाइन जागता है मलकिनिया भाई बाटू। कहियो खाना बनावत हूँ, रसोइया में कहिया आई हूँ, बहरे बहरे हरी घूमबू, हरी घूमबू। अब वो परस ले प्रधानी में लेके चली जाबू, हैं? ये दुइनो बेचारी मनई नहीं, ये दुइनो नहीं, इनका दुइनो नहीं जौन जीव आटे। बनाए बनाए धरे, बैठे बैठे पिए ले लिया, चला घूमा मन से दुख साथे, हैं? अरे त बूढ़ा काहे तोहार छतिया फाटतिया है? देवरनिया हमार बनावतिया है, तू काहे परेशानी है? वही तो दुइनो कुछ बोलती नहीं ना। दुइनो का बोली है? का बोली है वही दुइनो? वही दुइनो जे तोहरे बस मा होई गए हैं तो का बोली है? बढ़िया बना बना धरे, ले जा, ले जा खा। का करे बा और तू है? ना खात है ये बूढ़ा, का तू ना खातू? तू तो खात हो। ए मटकी, मटकी, तोसे खाना माँगेन का? हम हाथ गोड़ धोए के हुआँ लखत हई, खाना ले आओ, खाना ले आओ। तू हियाँ गाला दाही के बाटू आके बैठ के, आए? गया तू, लिया भले आइ गए। अरे खनवे तो लइके खड़ी हई, लेकिन वो तोहार माई एक जनी बाटी देख लिया, उनका मुँह देख लिया तनिका, वही खनवा ना लइके आवे देती हैं, का करी? खनवा तो हम लइके अउती नहीं ही, कहती हैं टहलिया नहीं कर, खनवा का करे खाबू? बताओ, हम कारा नहीं करते इनके समझ में। का है अम्मा तू का, का भा है? हमार मेहररुआ टहल नहीं करता है, हम टहल नहीं करीत? बतावा तू, जौन तू हमारी मेहररुआ खाना रोकतिया लइ जाए का। अरे बनवरिया उछिन्नी काटे, तू अखिया फूट गए बाय, तैका देखाए नहीं पड़ता है। तोहर मेहरिया हरी भारी घूमत है सारा दिन, कौनो करवा करत है, खाबे करत है चार दिन, मटान गदई हुअन चली जाती है। अरे मैं ना करत हमार मेहररुआ, तो बहरवा बहरवा टहलिया के करत है? छोटकी बड़ी मझली करे जाती का? हमार मेहररुआ करत बहरवा टहलिया कि तू करत हो अम्मा? जौन चिल्लाती है बिना फालतू के। खेती बाड़ी हम सारी करता ही कि केहू दूसर करता है सारा बहरवा करवा? हम कार करी त हम खाबे ना करी, जे घर में करे उ खाए आए। तोहरे कस महतारी कहूँ जिंदगी में ना देखे रहन माई, जतना तोहरे दुई आँखी बा। जब हमारे अपनी आँखी देखी था, जब दिन ना रही कहूँ डुअल जाए, वही दिन हमारी मेहरा खाइन खाइन का ना दिया तू। आगे का थरिया आई छोड़ लिया, तोहार जान लेहन अम्मा, तू जौने हाल के बाटू। काहे से कि तू ही करता यहाँ टहलिया, दू परानी मार गिर गिर परता है। इनके दुइनो मिला के मनसेधू ना बहरे बहरे कमा के देता है। वह दुना कमाई कहाँ दियत है? वह दुना पहन के सोवत है तोहरी नाई घर में ना, लइके मेहर घुमावत है बाजार हाट रोज है, शॉपिंग करावत है तोहरी नाई ना। कमा कमा दियत है तो घरे में संभारे बाटे, ऐसे ना संभारे बाटे, जाने? का वह दुना न बोलत, हमहू न बोली? हम तो बोलबे करबे, बहुत अत्याचार ना देखब, जाने? उछिन्नी काटू नहीं के, ज्यादा तू बोले बिना दुबरान बाटे ना। तू जानत हो का माई कुछ जानत ही? माई सब कुछ जानत ही हो भैया, हमका ज्यादा सिखावा ना। अरे बड़की जिज्जी, अम्मा के बात का बुरा ना माना बड़की जिज्जी, जवन कहती हैं कह दिया, हम बस भाई कुछ कहती ना। अम्मा तो लागिन गए बाटी, तीनों जने फूटन करा दी, सब तितिर बितिर होई जाए। हाँ बड़कऊ, अम्मा के बात का बुरा ना माना बड़कऊ। अम्मा के जौन कहती हैं कह दिया, हम सबका कब सिखावती हैं। ऐसे ऐसे बोला, आवे तो खाना ना दिया, दुनिया भर के हियंती। हम कहन, तू बहुत ही है, तू चली जा हियाँ से मेरे लग से। अब खवैया हो तो निकाल दिखाइए जा। बनावत करत हम सब यही परेशान तू बाटू, लेकिन ना मानती है का करी। मुँह हुआ इनका एक बार रहा है, हमारे समझ में कुछ ना आए उठे। अरे हमार ललकी दखिनहिया, तोर दुइनो तो प्यार देख के जान ले हमार जीव जुड़ाई गवा। ललकी दखिनहिया तो हमार देवरान नहीं, देवरान के रूप में हमार बहिन यही दुइनो मिल गए बाटी। जानते हैं ललकी दखिनहिया? ए बड़की जिज्जी, तुहू तो हमार बड़ी बहिन यस बाटू, तो कैसे हम तुहें भुलाई जाई? कैसे हम तुसे लड़ाई करी बतावा? तू हमें इतना मोहात हो। सही में कहत ही ललका दखिनहा, जानती है, तहार दौरान जेठान के प्यार देख के हमार दिल खुश होइगा। मुला अम्मा ये नहीं जौन यहाँ यही फूटन कराप एकदम से लाग गई बाटी। जानती है ललका दखिनहा हो? चला ठीक है बड़का भैया, अम्मा जौन कहती हैं कह देन के बात का बुरा ना माना। अरे घबरा ना, घबरा ना, तीनों जने चारों जने बहुत खिचड़ी ना पाके। देखा अपने बेटवन के लगे फोन करबे, दुइनो छोटकन के लगे। तब तोहार बताओ, घबरा ना बनवरिया, उछिन्नी काटू, तुहें तो अलग कराए के दम करब। बिना तुहें अलग कइ दे दू परानी, हमरे काला ना आए ना, घबरा ना तू। तू दू जने बहुत अपने मन का होई गए बाटे। इनका मोटका गदहेउ के लइके सारा दिन घूमा, कार करे के एक्कौ नाही। बतावा ताव खेती बाड़ी समारे है, आ ये मटकाना भैंसा गोरू बछरू समारे बाटी। हैं? बहुत तुम्हार तीर मार दिया तहा दू परानी। तो दू परानी के अलग कइ दिया, तब तोरे सबके समझ में आए। जब घर से बहिरे ले देखबो दू जने, तो सही रहबो।